बतुआत है? तोहे मर्द नाई मिलते बतुआए खरती? आज के बाद जो तोहे मेहररुअन के बीच में बैठा देख लिया ना, तो ठीक ना खाई पांड़े का, बताई देइत है। का तेरे मेहरारू के जाए करम, पांड़े अब हस्तरेखा विशेषज्ञ हो गए हैं। हाथ देखकर लोगों का भविष्य बताए देते हैं, ऐसा वैसा समझ के रखा है क्या? अब एक बात और तुमको बताए दे रहा हूँ, हमरे काम के बीच में बिल्कुल भी टांग अड़ाने का नहीं है, ठीक है? समझती वमझती कुछ है या नहीं है, हमारा धंधा रोजगार चौपट करने पे लगी हुई है। जब देखो तब किर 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 करना चालू कर देती है। हे संकटा प्रसाद के दामाद, तू हस्तरेखा विशेषज्ञ हो तो हम बेलना विशेषज्ञ हन, यका न भुलायो, नहीं तुहे मनई बनावत देर न लागी। अपने किस्मत के पता ही नाई है, दूसरे किस्मत देखे चले है। इज्जत से घर में बैठो, आज के बाद जो केहू मेहरारू तू परछाई काढ़ दियो ना, तो तुहे हम काढ़ दियब। कहो मनफैला, तू हमरे कुंडली में सनिच्चर होइके बैठ गए हो का? जैसे यही बहाने 10-5 रुपया कुछ कमाए धमाए लेत है, तमाकू पान के खर्चा चल जात है, उहौ तुहसे नाई देखा जात बा। यका हम बर्दाश्त न करब, न करब, न करब। वका कुल तुहे जवन समझे के तवन समझ लियो, हमरे ऊपर कौनो फर्क नाई परत बा। तुहे हाथ देखे के तो मर्दन के हाथ देखो, वनहु के देही में दुई हाथ होत है। जो मेहररुअन के हाथ तू आज के बाद छुई लिहो, तो पांड़े का जान लिहो, दुइनो हाथ तोहार काट के तुहे लूला बनाए के बैठा दियब। और एका खाली कहित ना है, कह डारब का जाने रहो। मनफैला, तुम बात की गंभीरता को काहे नहीं समझ रही हो भाई? ऊपर ऊपर लोटत हो बिना मतलब के। मेहररुअन के हाथ देख के उनको 13 9 22 पढ़ाना आसान रहता है। मर्दवा ढेर तिल्ली नबीसी गांठत हैं भाई, मेहररुआ शांतिपूर्वक सुन लेती हैं। यही से कमाई करना आसान हो जाता है। यह चीज का समझो और हमें थोड़ा ढील दे दियो। नहीं, नहीं, मेहररुअन के हाथ सुहरावे खातिर तो तोहे ढील न दे पाई। जवन ई हाथ पकड़ के तोहरे मन मा लड्डू फूटे के शुरू भा है ना, यका बंद कर दिहो। आज पहली बार समझाइत बा, दोबारा समझाई नहीं, मारे के शुरू कर दिया जो देख लिहन तो। हे भगवान, हे परमात्मा, अब तू यह धरती पर अवतार लियो, अब समय आ गया है। मनइन के जिंदगी नरक हो चुकी है भगवान, आओ कुछ तू ही करो अब। अरे पांड़े बाबा, का होई गे भैया, इतना दुखित मन से भगवान का काहे याद करत हो बाबू? का बताई पेलई काका, कुछ कहते नाहीं ठिकात है। अयोध्या गयन, 15 रोज रहन, हाथ देखे के पूरी विद्या सीखन, सोचन कि नवा धंधा रोजगार चालू कर दिया, कुछ 10 पैसा के आमदनी हो जाई, सत्यारे बैठा रहित है, अपन पान तमाकू के खर्चा निकरा करी, उहो इनसे नाहीं देखा जात है। देखा था वहू पर रोक लगाए देत बाटी। अब तू ही बताओ हम का करी? अभी तो गलत बात है मनफैला। जैसे पांड़े जब सत्यारे बैठा रहत रहे दिनक दिना, तो उहो तू नाई देख पावत रहो। अब जब कुछ धंधा रोजगार शुरू किहे बाटे, तबो तुहे नाई चैन परत बाय। आखिर कैसे काम चली? उन्हें कुछ तो करही के परी, करे दियो भैया। अरे जाए दियो काका, धंधा रोजगार ना अगिया करिहें दहिजरा क पुतऊ। हम इनके रग रग से वाकिफ हन काका, का बताई दी तुमसे। जब हथवा देखे के अन्हाय, तो यह धरती पर मर्दव रहत हैं, वनहू के भगवान दुइ ठो हाथ देहे हैं, ओका देखते ना जितना देख पावे। ये का करत है, मेहरारू चार ठो इकट्ठा कइले है, और उनके हाथ पकड़ पकड़ सुहरई है। अरे ये दहिजरा क पुतऊ चुरई झुरवा है, इन्हें बहुत नीक कहम जानी थे काका, यका कुल करे ना कहो, चाहे जौन कह दियो। अब यका कुल कह के झूठे पांड़े के बदनाम करे के कोशिश न करो मनफैला। आखिर सीख के आए है तब तो हथवा देखे के शुरू किए, कुछ झूठे देखे लागे है। ई नाई कि उनके मनोबल बढ़ावे, थोड़े प्रोत्साहन दिए, ऊपर से बदनाम करे के शुरू कर दिए हो तू बिना जरूरत के। पांड़े सरिष्ठ मनई है भाई, उनके शराफत पर शक न करो बिना मतलब के। काका, हम इनकर मेहरारू होई, हमसे ठीक तू इन्हें नहीं जानते हो, यही से बिना जाने बूझे कुछ बोलो ना बिना जरूरत का। सबेरे इनकर फोन चार्जिंग में लाग रहा, घर ही भुलाए चला गए रहे। पाँच जनी के फोन आए बा सबेरे से, और पाँचों जनी फोन उठौते यक्का सवाल पूछिन है। यह हरमेऊ उन्हें पाँचों जनी का पुत्र प्राप्ति का तरीका और टोटका बतावे के कहे रहे। अब बताओ, ये हाथ देखे सीख के आए है कि लड़िका होवावे सीख के आए है? बताओ, ये का हम काव कही ये पहाड़? ए पांड़े भैया, तोहार कौनो इलाज नाई है। हर काम में तू कुछ न कुछ राह हेरे रहत हो भैया। तू तोहार मेहरारू मर्दे के मामला हो भैया, तू निपटाओ सुलझाओ, लड़िका होवाओ, मारा जाओ, जौन मन कहे तौन करो, हमें ये बीच में नाई बोले के। हाँ पांड़े बाबू, चिरौंजी लाल बिल्कुल सही कहत बाटे, ये मामला में बोले भरे के नाई है। अरे नहीं काका, कुछ वारा न्यारा करा दियो तब हियाँ जाओ भाई, यहमें ना हमें छोड़ दियो बिचौपुर में। इज्जत से घरे चलो, यहीं भलमनसाहत है ना, अब इज्जत रही ना जाई बाहर को बताई दे, चलो ऐसे।